हे बहिनी, तनी का दे देबू? अच्छा रे, जा तनी बर्तन धोए ले दे। नमको दे दे तनी के। और इसे खटाई के दे दे, बिना खटाई दाल अच्छी ना लागत। ई बतावा। का बा? तोका बनी बनान दलिया ना दे दे, चुरक धरे ही। कैसे बोला करते बहिनी? अरे राम हो, कहाँ गओ? सुनाता है? का भा? का भा, का, कामे से आई जाओ ना, खाना वाना लावा, और का भा? खाना तो आज खतम होइ गया बा। खतम होइ गया? हाँ। कैसे? प्रेम खा लेहे ना ज्यादा तनी के। अरे ज्यादा खा लेन त हमरो हिस्सा खइहें। अब मांगत रहन, थोड़ के और दे दा, थोड़ के और दे दा, इसे हम चुक गए, थोड़े हम बनाव रहे। बस ये आवे बैठे बैठे खाए, एक हफ्ता रहे, कौनो काम धाम तो आहे नहीं, कमाए के लाई हम खाए ओए। का हुआ बहियादी का अब? बहियावे के ना आए, उनका कह देवा करा खेत जोन आए ओका गोड़त रहवा करे। अब आए बाटेन रिश्तेदारिन तो आए बाटेन, उनसे कहत बनत है। कहत बनत है तो हमसे कहत बनत है कि जा कमाए आवा। अरे तू तो हमार आदमी है, तोका तो घर चलवाइन का बाटे। हाँ, घर चलावे क्या तो हम भूखा ही मरी ना। भूखा ना मरे, चलते बना दे, कुछ बना दे। कुछ का बनाए देबू, का बनौबू? जाते नहीं कि मांग लाओ चटकीला। बस यही रहे, यही रहे, मांग मांग लाइ के खवावा हमका बस, और कौनो काम धाम तो आए ना तोका। कैसे ना काम धाम रहा? ई बतावा, जौन इतना सामानवा हम लाइत होए का जात? चुक जात है। चुक जात है तो कहूँ दई देत। केका दई देबा? पठाई देत होबू नैहरन का हुआ। हाँ, नैहरे पठवा में, नैहरे में कुछ हइये ना बा ना जाना। हाँ, या कहत तो वहाँ कुछ नाहीं बा। मतलब बात के चलन कहत है, जैसे कुछ हइये ना रहा, उनके लिए खुदा भरा जरा बस। हाँ भाई, बहुत भरा जरा बाटे। अबे ए सारे, ए। का बा जीजा? का करता है? कोई ना यार, खाए पी के बढ़िया लेटा ही, का करी, कहाँ जाई? अरे भाई, लेटबे हइये, हमरो हिस्सा ठूस लेबे, बताओ तहाँ खाए पी के लेटा ही। कहाँ यार, तोहार हिस्सा हम खाए, हम आपा हिस्सा खाए, बस। तोरे दीदी कहत तो वहाँ तनी तनी मांगत मांगत पूरा खतम कर देन खाना है। अरे यार बतावा, इतने बड़े पतीले में भात बनइहे जो ना, उतना हम अकेल खाई थी। एकदम वहाँ दानव कहत है। दानव ना है ना यार, जानता अपने शारीरिक हिसाब से खाई थी और का भाई हम। हाँ, मतलब हाथी के बच्चा हो गया है ना। हाथी वाथी ना कहा करे, बता देते ही जीजा हो। ना, ना का करबे? कुछ करब ना। हाँ। खा पी के आराम करते, आरामो ना करे देता है। चोरी ऊपर से सीना जोरी है। हमरे हियाँ रहता हुआ, हम इनके तावो देखावता है। ताव ना देखावत है यार। कौन में गए रहे ई? घूम टहर के लौटा है। वायरिंग करे गए रहे और कौन में गए रहे? अच्छा, हम अब लिया चला करा के कुछ ना तारे हैं मुझसे मुँह करा करा। नहीं, नहीं, वहाँ नाश ना करे क्या है तार, ठीक है? कहो तो हमरे ऊपर विश्वास नहीं है यार। एको पैसा के नहीं विश्वास है। अरे यार, हम जौन काम कह देबे, ओकर तू ना कह पाउबे। अरे चला, तू हमका ना बतावा, हमार हिस्सा खाए लेता है और का करबे? तो वैसे पैसो आधा हमहू दे देवा करे ना। ज्यादा दिमाग ना खराब करा, खेत गोड़े क्या जा गोड़ा ओका। अरे यार, खाए तनिक लेट जाते, फिर जाते गोड़ देब, हम ही गोड़ब ओका। बस बात पड़ जाती है, तू मेहरारू भाई ना होता ना, तो काम कचरित बल भे का जान ले। हे बहिनी, तनी का दे दे तू। अच्छा रे, जा तनी बर्तन धोए ले दे। नमको दे दे तनी के। और इसे खटाई के दे दे, बिना खटाई दाल अच्छी ना लागत। ई बतावा। का बा? तोका बनी बनान दलिया ना दे दे, चुरक धरे ही। कैसे बोला करते बहिनी? का कैसे बोली? मतलब दलिया बाबू, दलिया हमने अगर नून खटाई तो सब चाहिए अब। अब बा ना, तबे मांगे थे, नहीं का मांगे तो थे हम। तोहरे सब बाटे, तू बाटे बहुत कंजूसिन, आपे चीज दे ना, जब तू दूसरन के ले चाहत हूँ। तू ऐसे कैसे इल्जाम हमरे ऊपर लगावत बाटू? का इल्जाम ना बाबू, काल देखा रंगीला के मांगा चली गए रहो हो, और रोज रोज छोटकी के कुछ न कुछ मांगे पहुंची रहा तू, हमसे मांगते रहा तू। वो तो हमार पट्टीदार है, क्योंकि ये लेन देन तो हमेशा लग रहा था। कहो कुछ देबो करा तो हमेशा ले ही रहा तू। कैसे ना ले जाते हैं, हमरे के कुछ ना कुछ रोजे उन्हों सब ले जाते हैं। हम तो कुछ ना पाए, एक दिन आ रहे आलू तोड़े के मांगे हमरे ना आए, तोरे बूढ़ा हमका ना काट ही काट। तू बूढ़ा से मांगो, हमसे मांगो, तू तो दीत ना हम तो का। हाँ, तोरे घरे के बाद तोरे बूढ़ा मालकिन हो जात है। समझो? अब का करी? देबू कि ना तू? एक आध चीज चाहत हो दे दे, ना हम दे ना पाउब भाई, हम बिगड़ी जाई, हमरा बूढ़ा का बहुत बिगड़त है। अरे, जब दाल अकेल देबू का, वो खटाई में रहबे न करे, का करत बनो, को लाई जाए के। कहत तो है ना, चुरे चुरा तो का दलिए दे दे। तू है ना बहुत उल्टा सीधा बोला, तू के हारे गड़े मनई मदद करे, कुछ हो ना जा। अरे, तो हारे गड़े मनई के एक दिन, दुइ दिन हार गड़ पड़ा, रोज रोज तोरे हारे गड़ पड़ा है, का करी? इतने मेरे कमात होते ना, तो ऐसा हमको सुनत ना हो। कमा कमा के सब तू खुदे कंजूसई करा, तू कुछ ना खरीदे जा तू। सब रुपया जमा कर ले तू बैंक में, बताओ कि कमा। अरे, काबर बैंकिंग करके जब खा पिए इतना जानत बा। वो काम जाने थे, घर दुआर इतना बड़ा बनवा ले, बस तोरे खाए ना कुछ रहत ना है। देखा, ताना जी मारा, ठीक है, बस तोरे दुआरे में होबे ना। हाँ जी ना, वो देबो ना कर। रोज रोज तो का हुआ, आदत हो गया तो हम का करी? एक दिन नहीं देखा दे, बट ताना तो रोज मारत बाटे, बड़ी चली बाटे। कबो महीना दो महीना पे आवत, जानबो करे तू, हर हफ्ता बीते ना होते पहुँच जात हूँ। तो उसी नहीं तो दो बूढ़े बाटे, कम से कम उनके को मदद तो करे तो आना थी। हाँ, जा, बूढ़ा नहीं क्या, बूढ़ा दे दे तो चला घरे में मत को, तू यहाँ दे दे तो सबका गरियावत है। नहीं, नहीं, तू झूठ बोल, तोर बूढ़ा कबो इतनी सीधी बाटे, कबो बोले नहीं कि मैं तुमका। नहीं, दूसरा पता ही है, चौदह लंबे लागत। तोरे लड़की के मेहरारू होइए ना। जा, तोसे तो निकिन यही। का? चुज्जू? एक जने से तनिक मांगे दे ना पाए। का बा भौजी, का कुछ दे आरू का? का दे अरे, तनिक दाल ले अरे दीन नहीं। का है का? अब पता नहीं काहे ना दीन, बरबरा लागिन ही। आज बताऊ ना तू। का बताई, देथिन वो कुछ? हम कहीं कुछ लइके आ रहो हमरे बिना। तोके तो मैं आबे करी, तो लोग दीत ना हमरे जोन रात, मगर तनिक दे ना पाइन ही। अब हमका तो ना पता भाई, हम तो रहे ना, हम तो देवा दी। हाँ, जा, अच्छा पूछा उनसे, काहे ना दीनी, लड़े लागिनी। अरे चल, तहे पूछ ले, का चाहे, चला हम देते हैं। ना, ये हम ना जाब, हमारे एकदम बेइज्जती कर भैया दे बाटे, हम जाब ना। जाके तो तू ही ले आवा। अब भाई हम लेके आओ, चुप्पे से हम बिगड़ा जाते हैं तो। हाँ, तो ये बात सही है। चला रहा तो जा पूछ ले, मगर उनको समझाए दे तनी कि आज हमरे ना रहा तबे गए रहे मांगे हम। चला ठीक है, अच्छा का बनाऊंगा? अब देखा का बनाई थे। एक मऊ दिन आए संजो खा ली, तुम्हें उनके जाए खड़काए, बिगड़ के भाई आए तोरन के भाई। चला ठीक बा, जब हम बताउबे फिर का बनउबे, अबे तो हम कुछ जुगाड़ करब तो बनाउब ना। चला ठीक है, हम फोन करब, चलते पहले उनका हड़काए ली, ओकरे बाद बताए। ठीक बा। हाँ, देखी जौन ना दी तो का, वो तो का ना कर दी। कहो, का हो, बन ना जात रहे रसोइया? उनका फनफनाए जा रही, कहीं उनका दाल दे दे। हाँ। उनका रुआ बर्तन धोए नहीं दे, तो हमें खटैयो न हो, तो हमरा गोसला हमके चूरे चूरन दलिया न दे दी तो का? अरे तो थोड़ दे रे, का कम पड़ गया, देह घटत ना है। ई बतावा, कोनो बात की है का? नाही, भौजी है, अपन मानी थे। माना था, तबे बहुत तरफदारी करता, कुछ बिना बात ना तरफदारी तू करता। अरे बेचारी गुनगुना जात है, कितना सराप दे तो। सरापे दो तो उसे, समझे नहीं। तनिक जाए जरूर घट न जाए। इतना महंगाई है, खरीद के लाओ तो गति हो जाती है, तोरे खून पसीना कमा कमा लाइफ में रुपया धरता, उनका हम तनिक दे दे। तो तू खरीद के लाओ क्या का? खरीदे तो हम जाए थे। पैसों तो हम दी थे। हम दे ना समझे नहीं, बहुत ज्यादा दूसरे तरफदारी ना करता। जब वो आवा करे, थोड़ा सा दे दो, समझ में नहीं आए। कुछ ना दे, एक दिन मांगे गए रहे, उनका बूढ़ा मुंह लौटा रहे रहे। वो अपनी मांग रहा ना, काहे बूढ़ा मांग? उनके घरे जाए, उनके बूढ़ा मांगे, हम मालकिन यही, हम ही का बताओ का करी ना? जब उनके बूढ़ा ना रहा तो जाओ करा ना। हाँ, हम अपने घर से देखा तो इनके बूढ़ा बाटी ना रहा। जब बनाए रहा वो दुनिया तब आ गया सब गाँव जान के कितना विचार हो ना। विचार हो, लेकिन कंजूसी मेहरारू से हमसे मतलब ना है, बहुत कंजूसी नहीं है। अरे कंजूसी है, लेकिन वो सुधर गई, ठीक है। अगर गरीब क्या है, अबे पैसा तो कट गया, तनी खवा पिया दे, कुछ हो नहीं जाए। तू जानता हो, गरीब ना है, वो रुपया बहुत जमा करे बाटी, हमसे बतावत रही। सही, सही? और का, तू जानता हो, अपने ही खान खर्चा हो जा, तो जमा करत रुपया, बहुत कंजूसी नहीं है। चला ठीक है, का बोले? दाल चावल रोटी बनाए। सब्जी ना बने बाबू? सब्जी ना रही, टमाटर खत्म भला हमके। टमाटर से का रहेगा, वो चूल्हा खाए लो, के खाई से? जो चटनी पीस के दही खाया हो, कहाँ से आए? एक का टमाटर तो हमारा है ना। अरे तो एक तू खाया और जो है एक दो पीस के दे दी, कितना आधा किलो कितना चाहा? तू हमरे में रखे रहा होगा, बस ठीक है ना, हम दुनिया ना ठेका ली। तू कतो पाँच आम है ना, तोरे बिना रखे रही, उसका कतो टाटी नीचे ढाक दे। लाए दे खाओ। जही लावा, तही लावा, जो रहे वो बने खाई दे, सूखे भात चूरे खाई दे, वो खाया। सब्जी बनवा तबे खाओ ना, खाओ ना। चला ठीक है, आलू की सब्जी बना दे, वो खाई ले। चाहे जो ना हो, सब्जी चाहे एकदम बढ़िया। चला ठीक है। हाँ।